देखो तनी केतना आजाद से बड़की जिज्जी घूमत हैं, मने जैसे लागत बाटे कि एको काम धंधा नाहीं करे के बाटे, बस सुबहिया सुबहिया उठ के टहरत हैं चौका पे। ये जरा कहत बाटे ना कि ओही पर से ढकेल देई वही लागे, मुँह फूटि जाए इनका। देखो कैसे ऐंठती हैं। बड़ा गजब मस्त मस्त हवा चलत बाटे, राम जाने मन जुड़ाई जात है, मन एकदम खुश होई जात है। एक दाईं घर में से खाना वाना बनाई के निकरो बहरे, तो जैसे लागत है कि जीवन दान मिलि गए, जीवन दान, अगर हवा चलत रहत है। अरे हाँ, काहे नहीं जीवन दान मिली? जीवन दान तो तुम्हें मिलबे करी। हमें अकेला धान बैठावे के बाटे ना, ये मजे से घूमत टहरत हैं। अब रुकी रहा, अब तुहूँ मजा निकारी था। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। का हो बहिनी, का चिल्लाती हो? अबहीं तक ले तू गइउ नाई धनवा बैठावे? वाह वाह बड़की जिज्जी, वाह वाह, क्या बात है बड़की जिज्जी। कैसन आराम से कहत ही, का मने हम अकेले जाब धनवा बैठावे? कि हम अकेले चौरा खाइत भतवा, हमहीं के नीक लागत है? हम अकेले काहे के जाई बैठावे, हाँ? तू चलबू तब चलब, नाई तो नाई जाब अकेले धान बैठावे। ई का बहिनी, का ई मेर कहती हो? अच्छा हमार काम घर का काम करे के बाटे, तोहार काम बहरे के बाटे खेते में के, तो तू जाबू नाई करे? जब बतिया होत है तो बूढ़ा के समनवा इहे कहत हू हम बहरे काम करब, और जब अब आज बहरवा कमवा ज्यादा आए बाटे तो काहे नाई करबू? का हम करवावे आइब? जब हमहू अकेले घरा में करीत है तब तो नाई हो तू करवावे कि हाँ चलो आज नात बात जुटा है नहीं, केहू आए बाटे, अकेले बनावत खियावत ही तो कम से कम जाई बनवाए लेई। नाई ढेर बर्तन वर्तन माज धोई देई, तब तो नाई हो तू करे खरतीन। अब आज जब तोहरे वरियन कमवा ढेर भवा तो हम काहे के आई करे खरतीन? जाओ अकेले, हम नाई जाब अकेले। अरे तो का बड़की जिज्जी, हम अकेले जाब? हमहू होशियार है, हमहू नाई जाब। धान बैठावे अगर चलबू तो चलब, नाई जाबू तो नाई जाब। चाहे जाओ बहिनी, चाहे ना जाओ, चाहे आज करो चाहे काले करो, ओसे हमें कौनो मतलब नाई बा। हमार जौन काम बा हम काम कई के छुट्टी ले लिहे है, और हमें केहू से कौनो काम नाई बा। हैं, नहीं के, जौने वर काम ढेर परत वही वरन के पिरात है। पर हमहू कम नाई है, हमहू बहुत होशियार है। हर बारी हम यहर वहर होइत है ना, अब की ऐसन काम नाई होए है दियब। का मने हम बड़ी है तो का मने कुल हमरे ऊपर भरवा बाटे? एनहू करें, छोट हैं, जब देखो तब पिदिकियन के खानी कुल वर कूदी रहत ही, तब करें। बड़की जिज्जी कहत है चला धनवा बैठाए ले, जानी कि नाई, नाई हम जाब नाई अकेले। एक दाईं कह दियन तोरे समझ में नाई आवत बाटे, चली जाओ कल्ले से, हम ना जाब धनवा बैठावे। इनके बहुत ही आवत है, कपार पिरात है। जानत ही ना कि बहरे गोरू बछरू नाई है, तो बहरे कितना काम रहत है, खाली बहार दी, टार दी, और का करे के रहत है। यही के नाते ये सोचत ही कि बहरवा हम करब, घरा में ये करिहें, कुल रोज का रोजी रहत है घरा में का। चाहे जौन होते नहीं होशियार हैं, हमहू होशियार है। आज परा बा खेतवा में काम तो ये जा नहीं पावत ही करे खातिर। टाइट हुआ रोज रहत बूढ़ा कई लेत रही हैं, तो इन्हें जाए के नहीं पड़त रहे। आज ढेर परत बूढ़ा करे भरे के नहीं है, तब जाए करे, हम तो नहीं जाब करे। तो ठीक बाटे, अब हम जात ही अम्मा से कहब, जब वह कहिए तब तो तू जाबू ना। चाहे अम्मा से कहा, चाहे अपने मर्दे से कहा, हमसे कौनो मतलब नहीं बाटे। जाने कि नहीं, यहाँ पिरिर पिरिर चिल्लाना, दिमाग खराब करे चली आई। अबहिन काम कई के कुल निपकाए के उते है, और इनके आई के फरमाइश, जैसे लागत हम नौकरानी होई है घर के। बड़की जिज्जी बहुत होशियार हैं, घर का तनकी काम रहत है कई के ओते होई लियत ही। हमें बहरे काम कई दिए हैं, धान बैठावे के बाटे। हमहू नहीं जाब, हमहू कह देब, हमहू घर का काम करब और जाए धान बैठावे अकेले। तब मजा आई अन्हा। का बताई बहिनी, ऐसे एक्को अमरूद नाई बचे पाए बा। यस बतियवा कटियवा सहित कुल बनरे नोच खाए हैं कि एक ठी चीखा के नाई मिला बाटे, राम जाने यस नोच ढारिन है। महीनी भर बगाड़ भरे आवत हिन, कम से कम 100-150 बानर देखाए परत हिन। एक ठी दुई ठू हुआ तबो रहे कि हाँ चलो हिलाए दो भाग जाए। 100-100 बानर के बहिनी हरियन भगैबू हरियन से अइहैं, हरियन भगैबू हरियन से अइहैं, एकदम छुआ पले हथिन। अब बताओ बहिनी, दुई चार अमरूद अगर फरा बाटे, अगर उतना कुल बानर आई गइन तो वही में तूर नोच के ओत्ते कह देथिन, जौदी के भगैबू जौदी के तकबू वहर वहर। एको खाए के बदा नाई होते। आज 2 साल से बहिनी ये मना कहते पेड़वे काट दियो, लेकिन हरा भरा रहत दुआरे पे तो तनका नीक लागत है। जैसे फरत है खाए के बदा होत है, आवत है समय, तैसे बानर नोच के लइके चल देथिन। पता नाई कहाँ कैसे अनंत हजारन के पता चली जात है कि अमरुतवा फरा बाटे। सैतिये सैतिये देखाए परत हिन। और ओकरे पहिले नाई देखाए पड़े कि हाँ आगे पीछे देखाए पड़े, जब फरे तो ना देखाए पड़े। जब फरका एकदम ऊ हुआ था तैसे एक नोच के कटिया बतिया लइके चल दिया थी ने। यस दहिजार एकदम अत्ती मचाए हैं न बहिनी, अक्को कौनो चीज नहीं, आम तो ऐसे नोच खाए लिया थी न, अमरूद तो नोच खाए लिया थी न, आखिर बचे तो बचे कैसे ई बनरन के मारे। हे सासू अम्मा, हे, ये हरियन ताका, तब अमरूद, अमरूद अल्लाह ताकियो। का हुआ बहिनी, का चिल्लाते आओ? आ तू अबहिन तक खेतवा में नाई गयो, यही है यो? छे सासू अम्मा, मने उतना बड़ा खेत बाटे, हम अकेला धनवा बैठाई दिया। अरे तो का, केहू के कई लियो अगवार अगवार, चली जाओ। तेहू के जाए बैठवाई लिहू, अकेले ना बैठाए पावा। अब का करी, हमार गोड़ पाँव तो अब उतना चलत नाई कि हाँ जाई पानी में हल्का घुसकी, जौन झूरे टेहे रहा तो उनका ढारी थे टेंगे टेंगे। अब ई कहो कि चली पनियो में तोहरे संगरी धान बैठाई, बस का नाई बाटे। अब बस हुआ तो मोटकियो से कहित कि हाँ मोटकी जा बैठवाई ले, लेकिन जब कौनो काम हुआ था ओकरी वरियन ज्यादा पड़ जाता तो कहा था तुमसे, तब तू तो आई जाती हो, लइके मोबाइल झार के चल देती हो, तो मैं ओकर कौन गलती बाटे? हम ओहस तो नहीं कह सकित ना कि जा बैठवाई ले, कौने मुँह से कहा ओसे कि जा बैठवाई ले? बस, बस इहे प्रवचन सुनाई दिहु। उनसे कहन उन्हू आपन प्रवचन सुनाई दिए, तुमसे आयन कहे तो तुहू प्रवचन सुनाई दिहु। तो का मने हम ही अकेले खाई थे घरा में? आए, हम ही अकेले जाब बैठावे, हमहू नाई जाब बैठावे, जानियो कि नाई? बुढ़ंचा तू बहुत ही होशियार हो, वही मोटकी के पच्छ लइके चलत हियो। अरे तो मोटकी के पच्छ लइके ना चली तो का तहार पच्छ लइके चली? आए जुल्फिया हियो, गोरहर को तहार पच्छ लइके चली? जब तोहरे कुआर काम परत है, तब तोहर नानी करेजा फाटे लागत है। ई नाई कहबू कि हाँ, कइ लिया ई कमवा। खाली तोहरे नौटंकी आवत है, नौटंकी। ना घर के काम करबू, ना बहरे काम करबू, तू करबू तो करबू, काव करबू? हैं? तू ही एक ठी होशियार हो। और नाई त का सासू अम्मा, हमरे पच्छ लइके चले के परी, जानियो कि नाई? हमार मर्द बहरे से कमाए के दियत है, समझियो? तोहार मर्द बहरे से कमाए के दियत है, तो का ओकर मर्द बहरे से कमाए के नाई दियत? माना कि 2 रुपया कम दियत है तोहरे मर्दा से, लेकिन पैसवा तो उतना ही दियत है, हैं? ज्यादा रोब ना जमायु पैसा कौड़ी के, समझियो कि नाई? हमरे घर में जौन हम कहि देइत है, उहे चलत है, फालतू नाई। मोटकी के जौने ओर कहि दे, वही ओर जमाना नाई हुमासत, जाए करे लागत है। और तुहे नानी, जौने ओर करे के परत है, तौने ओर तोहर करेजा फाटत है। जाए कल धनवा बैठाए ढारो, नाई अब तोहर हथवा गोड़वा तूर देब, समझियो कि नाई? हम नाई जाब सासू अम्मा धनवा बैठावे, मजूर कइ लियो, बैठवाए दे धनवा, हमरे बस का नाई बाटे अकेले। अब चाहे तोहरे बस का हो, चाहे ना बस का हो, चाहे आज बैठाओ, चाहे 10 दिन बाद बैठाओ, बैठाओ तो धनवा तुही के बाटे ना, हमरे पैसा बा ना, हम मजूर कइ पाइब। अगर तै रखे हो पैसा तो अपने नैहरे से मंगाई ले, और ला दे, ला मजूर मंगाई लिया थो, कइ देबो, जाए बैठाए देइहैं, ला पैसा। हम काहे के पैसा देई, का हमरे नैहरे वाले आई हैं खाए खातिर, जे खात बाटे पैसा दिया, तो जा सीधे सीधे अगर नाई देबे तो जा बैठा धनवा, ये हमार कपार ना खा। हैं, एकदम दिमाग चाट लिहिस आई के। हम नाई जा बैठावे। अगर धनवा बैठावे नाई जाबे तै ना, तो बोरिया बिस्तरा बांध और निकल दे अपने नैहरे। आज के बाद हमरे घरे देखा ना पड़े। जा भाग यहाँ से। कहाँ न कहाँ कुलच्छिनी, एकदम दिन खराब कइ दिहिस आज। जान कर रोज का रोज का नाटक एकर होई गया बाटे। जब माई परियासी रहती तब नाई अकेले आवत कि हाँ जाए ओकरे वजन कमवा कराई लेई। तो आज काहे को जाए? वो आराम करत ही आटे। जाओ कर ले से। हमरे आँखी के सामने से दूर हटि जाओ, नहीं दिमाग खराब होई ना, तो अब जौन नहीं तौन कइ देब तुहार। ई बुढ़ंची ना, ई बुढ़ंचियो की जरा के गटइया दबाई दे, वही मोटकी, मोटकी के पीछे लइके एनहू चलत ही, बहुत ही आवत है। मने बताओ, हैं, वतना कुल धान हम अकेले कैसे बैठाइब? बताओ बहिनी, एकदम से दिमाग चाट लिहिस आई के। रहन कौने मूड में, और आई के मूड कौने ओर कइ दिहिस। एकदम दिमाग खराब करे रहत चौबीसों घंटा। जाई देखी बहिनी मोटकी काव करत आटे। मोटका, ए दुलहिन, काव करत हो बहिनी? कुछ नहीं करत है सासू अम्मा, बस इहे कुल काम कई के निपटाए के आए हैं, तनका ही जुड़ाए। अच्छा चला ठीक बाटे, जुड़ा, हमहू जात ही आराम करे। ठीक बा सासू अम्मा, जा, हमहू अबे आवत है, तनका ही ठंड ठंड बयार लागत रहा तो ही खड़ी होई गए हैं। जा आराम कर, अबे आइत है। महल किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। महलों किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। हमसे ना बोले सखी, हमसे ना बोले, हमसे ना बोले सखी, हमसे ना बोले। महलों किनारे हवा डोले, हमार पिया हमसे ना बोले। सासू से बोले, ससुर जी से बोले, सासू से बोले, ससुर जी से बोले। अरे सौतिन से हँसी हँसी बोले, हमार पिया हमसे न बोले। अरे सौतिन से हँसी हँसी बोले, हमार पिया हमसे न बोले। महलों किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। महलों किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। जेठ से बोले, जेठान जी से बोले, जेठ से बोले, जेठान जी से बोले। अरे सौतिन से हँसी हँसी बोले, हमार पिया हमसे न बोले। अरे सौतिन से हँसी हँसी बोले, हमार पिया हमसे न बोले। महलों किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। महलों किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न